हाँ भैया, अरे पिकअपो खाली तोहार? हाँ, हाँ, अरे खिचड़ी लइ जाए क भो। मजे क बाटे जौन हौ, अब पिकअप करे हुई जाए, और जौन पैसा कहबा दे देब, कोई दिक्कत ना बाटे। आ जाई, आ जाई, कौनो टेंशन ना बा। हाँ, अब समय आया है। पालक बाबू। खुश रहा, रखा, अच्छा बात, समय से आ जाए। कहाँ रहा? कहाँ रहा तू? रहत है? जब देखे तब घूमत रहत है। गरे बगीचवा में मैच खेलत रहे, तू हमार काहे फोनवा बतियात रहे? बतलात रहे। का भाई बतला रहे तो? जरूरी काम ना रहा? का जरूरी काम बा? वह पिकअप वाले फोन करे रहा। पिकअप वाले? हाँ, आज खिचड़ी लादे के लेके जाए, सामानवा कैसे जाए कुल? खिचड़ी ले जाबा? तू ले जाबा कि हम ले जाबे? हम ना ले जाब, तोहे ले जाए के बा, तू पिकअप कर लेता है, हमें कहत रहा काल साइकिल से जाए। ज्यादा बा ना, साइकिल से ना जाए पाए ना। साइकिल से ना जाए पाए, अपनी दानी पिकअप कर लेता है तू। भाई, तोहई चला जा, तोहई दिक्कत नहीं, हम ना जाब। और कैसन कहत है, पिकअप से खिचड़ी जाए, कितना बा? 6-7 बोरा कहे है, रोली कहे है पैक करे के। अरे त नाम होए, बहन बेटी की जा सगोर जाए चाहे। तू लागत घरौ दे देबे एक आध दिन, चलत ही देखी, खिचड़ी फिचड़ी ले जा, चलत ही वहाँ पूछे त ना का चला ठीक बा, ओका पैक कराओ जल्दी जल्दी। ई सामान भरत भरत त हमार एकदम भूसी उज्जर हो जाता। ई बुढ़वा एकदम बौराइन गवा लागत आटई। इतना सामान पूछे खिचड़ी में जात है, इतना दहेजो ना गया रहा जितना ई दे देत हन। खिचड़ी के बहाने खाली आपन भड़ास पूरा करत हन। गेहूं, चाउर, एक बोरा आलू, अरे मोरे माई रे, तेल, नून, ई कुल तेल चुल जात है। मसाला, मसूली, साबुन, तेल, नमक, एकरे कुछ जहिरात ना क्या? मैं तो कुछ समझे में नाहीं आवता। मंगती ननद हईन हमारा। अरे बाप रे बाप। तोहरे बनहरी चापे मोबाइलिए पड़ जाता है हमरे। का करे मोबाइलिए धरे हो? देखात नाहीं न, बौरान चला आवत है जुआ खेल के। यही कहत हन खिचड़ी ले जाबे। तो ले जना। देखत है का का देत हन, चार बोरा, एक में त खाली ढूंढा ढूंढी बा, एक में लाई बा, एक में चूरा बा, एक बोरा आलू, दाल, नून, तेल और टमाटर वमाटर, अदरक उदरक, फूल गोभी, पत्ता गोभी कुल दइन आवत हन। तोहे कह देन तो तू काहे भर दू? त हमें जब कह देही त भरब ना, का करब, हमार थोड़ो जाता देई। सवेरे में सनका हन, मतलब घरौ दई नहीं, कहत हन खिचड़ी साल भरे में एक दाईं आवत है, हमके एक दाईं आवत है, घरौ उठाई दई नहीं। बुढ़ऊ चंडोक घरौ लाद दे ना, लेके जाए वहीं गिराई दे। हम जात रहे, कहे उतना ही है, देखत है, नून तेल कुल लेके जाता है, एके जिन दे, एके जिन दे। हम का कहता ही, एका तू ले जे ना, हाँ। बुढ़ऊ जिन बताए, एक बोरा हमरे नैहर में गिराई दी है। अरे माई हो, हम अपने बहनी के यहाँ न दे, एक बोरा तोहरा यहाँ गिरा दे। ओना ये भाई हम झगड़ा कई के आवत है कि तू इतना जिन ले जाए और तू अपने नैहरवा देख चक्कर पर हो। तो चला जाए तो का भा? हमार माई लगाए, हाँ, तोरे तोहार सड़ुआइन में लगाए। तोरे यहाँ तू साइकिल से आवत है। हाँ, साइकिल से आवत सड़ुआइन लगाए तोहार। हमरे हियाँ वाले अपन उर्दी जंगले में नाई नौतन, तोहरे सही की नाई। पता न उनके का भव रे, हमहू समझाई के आवत है, मनता ही नाई हन, कहता हम जात रहे। तेल नून मसाला कतौ गबा, कतौ हम त नाई देखे है इतना दिन से। पहली दइया बिया भा बिटिया के, सैगर जाए त नाव होए। हाँ, टीवी उवी धरब लई जुहो दइया बा। हाँ, नाव करे बिना टीवी कहत है, वो सनका हन कुल बिले। हम जात रहे साइकिल से कहाँ जा, अपना जाए के बा, पी के फोन करे, हमार मोबाइल के रिचार्ज रोज चुकाई ना आवत हन। कितना भराई है? जमाल गोटा खिया दी क्या, रस्ते भरो दौड़बई करे बुढ़ऊ। जाए दे, बाबू हमार है, नेस जिन का है, जमाल गोटा जिन खियावा, एक काम कर। कैसन तू हेरउस बोलत हो, हेरउस से? एहरउस, ओहरउस ना, बिला न, तू सुना हमार बतिया। सोचत है, दुई एक में बोरीवा में भूसा ही फूसा भर दे, देखी थोड़ी न गिराई देब, सारे के लई जाबे। तू सबे देखावटिये तोहे से करे के बा, दुई बोरा लइये दे दे, हलुक हलुक रहे जाए के लोकाए दी है। अब हाय लगी तोहार बहिन ललचही हबे किहिन, कौनो बहिन इतनी ललचही होतिन, हेया देखत है, सरसई के तेल पेराए के मांगे हैं। अरे बाप रे। कहत रहिन हमार लड़किया नान के बा, ठंडी में ओका सरसई के तेल से देसी से मलब। के पेराए से? बहरे वाले में केमिकल रहता है बुढ़ऊ, मूड़े धई के गरहन पेरावई। दुकनिया पर से जगदीश के ना खाड़ उधारे लिया है ना भाई, आवत रहे वो टोके न हमसे, कहत हन तोर बाबू खाड़ लिया हन, पैसा ना दे हन। तू पैसा वैसे जिन दिए, वो उनका कहाँ से पेंशन देब हम? आए ना, पेंशन आए अपन देही। हमरे इतना गरमत रहा, हम क्रिकेट खेले गे रहे, आए तुरंते हमें चाप चढ़ गए कि खिचड़ी ले जाए के बाटे। वैसे तू बटबे की है, सुनबे करत है इतना। सुनबे क्या करत है? और तू ई वाला बोरिया जमा राशन ओसन धरे हन कुल, हमरे नैहरे उहीं जाके कुरई दी है। कैसन नून ऊन मसाला कैसन हो? देखत ना ये है, आमचूर मसाला देत है। एवरेस्ट का हो? अरे सबुनौ तो काकरे कुल भर देत है। भरे है, हमरे नैहरवा जाए गिरा दी है ना, का दिक्कत बा? चलता ही पिकअप वाले कहा कि कुल पहुँचैबे जिन करे उनकरे यहाँ। पिकअप वाले लेकिन हम ना जाबे, बुढ़वा जाए। एड्रेस हमार जानत पिकअप वाला, वो है गया रहा अपने में, पिकअप वाला तो गया रहा जौन हमरे बियाह में कुल बेड़ा उड़ा आए रहा। तो जानत का पिकअप वाले के? हाँ, वो है गया रहा, हमें याद बा। अच्छा। ते काम करा, वही कह दिया, हमरे नैहरा वही कुरए जाए। अरे यार, बुढ़ऊ केतना का पारी बा, तोहार बहिनऊ हइन एकदम ललचइये। हमरे ई ना समझ में आवत है। हमरे जवन जुहाते तवन देई, तोहरे बहिनी कवन जरूरत रहा, काहे के लेड़ुआ बान्हे दे, लेड़ुआ खइही। तो तोहू तो बान्हू पर बैठ के लेड़ुआ, तोहरो तो जीभ लबलबात रही। ना तो बुढ़ऊ मर जाते हैं। मरी, मरे दे होते ताई, हम खुदे चाहत है मर जाते न। मर जाए। बढ़िया हो। जाए देबे, पेंशन आवा तो बुढ़ऊ नाहीं है, निपुर जइहीं त कहाँ से पैसा आए? तू तो है नल्लई। तो तू तो मास्टराइन हऊ, कमात हऊ ना, तो पढ़ाउतू न जाए जाए। पढ़ाउतू ना, तोहे पढ़ावत है ना। का पढ़ावत हऊ? घरे के आदमी के पढ़ाई नाहीं पावत ही। पढ़ाई नाहीं पावत। तू जा मैच खेला। ये कुल भर के दे दे, दे दे तू पूर गहूँ, हमें ला तो कह दे, तू घरे भर देबू बोरिया में। कवन जरूरत रही इतना खिचड़ी ले जाए, हमें ना समझ में आवता। हमरो ना समझ में आवता। और तू काहे भर दू उनकर, कहे हो तू बोरिये नाहीं बा। हाँ, कहिए धान भरा तबे कहे चूरा कुटा के भेज दे, भेज देन खाए भइन, कहे फिन भेज दे। तोहर से ठीका ले ही हमसे कुल नैहरन से जाए। अलगानिन तब बर्तन फर्तन कुल हिस ग। हम कहे न कि साइकिलिया से चला जात, कहत हन कि तोहरे मेहरारू के साइकिली से आवत हत, का सोचत है हमरे बिटियो के जाए साइकिली से, हम पिकअप से ले जाब। के कहत रहा? वही कहत रहा ना। बाबू लगे चली। चल। चल। चल आवा। पता ही नहीं। अब चल बॉस। हाँ, आवा, आवा। कहो बाबू। हाँ। कुल धान ओन तो कुल रेडी होइ गए बा। बहुत अच्छा काम किया। और ठीक हउए, तू ऐसे ही घर उठाइ के दे जा ना। और हम सोचत है ना, कह रहा, उहो दे दे है। अच्छा, अरे। गोभी ओभी, तेल, साबुन, नून, हमारे मन काम बर्तन माजे वाला साबुन, और जौन तेलवा पेराई कह रहा, उनकरे बेटउआ के मलई बिन जड़वा में ना, हाँ, हाँ। कहे रहिन, अरे ठीक है। मुलउआ तेल आँखी में लागत। अरे उनकरे। बिट्टी हमार खुश हो जाए, आपका बूढ़ा खुश हो जाए। उहो एक डब्बा धर दे है। ए, सुन ना। हाँ। हम सोचत है ना, हम ही चला जाई और जौन तू कहत रहो कि जौन नगद की बोरी कुल बा, और तोरे नैहरवा गिराई दे। अरे हमार दुल्हा, तू तो बहुत नीक है। तोरे नैहरवा गिराई दे, हाँ, एक बोरा। और भैया से कह दे कि पहुँचाए दे खिचड़ी एक दिन ना। हाँ, ठीक। कह दे बाबू समझा। ठीक। बाबू हो। हाँ। हम सोचत रहे ना, दीदी के बहुत दिना के याद आवत रहा। सोचत है दीदी के यहाँ हम चला जाई क्या? हाँ, दीदी के लड़के वो तोहे बिन रोवत रहा। हाँ। तब वही कहा थे, तो कहा ना तैयार होत रहा। बाबू मैच खेले भी बुला रहे ना, आज मैच ये कैंसिल हो गई। अब हम सोचत है कि दीदी के बहुत याद आवत रहा और लड़के वो बहनवा चिल्लात रहा कि मम्मा आई, मम्मा आई। तरसत हूँ। हाँ, तू पापा गत रहा बहन। चला जल्दी। जा, बाबू, अच्छा रहे ना, मिल यहीं। जा, अच्छा, तोहार से तोहीं चला जा, सही कहा। आ तू चला जा, अपन चला। अपन घर दुआर देखबा। हाँ, हाँ, ठीक। तू बोरिया ओरिया उठाऊ, बैठा न पइबे, हम जाब लदवाऊ लेबे और धीरे से उतारऊ लेबे। हाँ, ठीक, ठीक। हो कि नहीं? ठीक बेटा। ठीक बा ना? अरे सही, सही, चला जा तू। सही हो। अब बोरिया। जौने में तेलवा नुनवा ना आए है, हाँ। उ हमरे हियें धरी है। उही बोरिया तो 2 किलो हम लडुओ ना दे क्या? ना दे, उही बोरिया पे एक नाव लिख दे हमार। हाँ। हमार नउवा लिख दे, हम चिन्हब उहे अगवे धर रहा, धीरे से गिराई दे। पैसा होत, पैसा देता ना दे, सड़ुआइनिया के तोहरे कपड़ा उपड़ा ले ले। नाही, आऊ सड़ुआइनिया के। अच्छा, चला, जौन बाटे 100-200 धरे ते भाई। लेकिन सड़ुआइनी से तो चिपिया जा, जिन चिपरी इसमें। रुकब ना, धीरे से गिराई चला जा भाई। ठीक बा, ठीक। जइए ड्राइवर नहीं बतावे ना। ठीक बाबू, तब अब हम सब जाब ना। हाँ, ठीक, ठीक। आवे दे, पिकअप लदवाई दिए थोड़ तू। चला, हम अरे, रहब ना, आवे जा। ठीक, ठीक, चल, जाते ही। जा।